पुष्प विमनवा है। यही है? तब। पता न कवन किरौना लग गया था, सारे लकड़ियन कुल छाँटे पड़ गया था। छोड़ के हमके रउआ कमाए जात बानी, हमहू नैहर जाएम, रउआ से कहा। गोसमो बड़ा भारी है, गोसमनो सारे मंगनी उठाए ले जाते हैं, का बताई, काम धाम इतना है, ये कमाई जाने के कि मिस्त्री कैसे करेंगे। ये तो कंप्लीट है यार। क्यों रे? हो गया। ए, आज कौनो नहीं क्या यार? दिने मार खाली में जाए का? हंसी के भाई पीट दे इनकर सब लोग। दीन है बेचारे। मर लगे हर काम हो, टेंशन ना है इनके भैया। ई मिस्त्रीवा सार खाली देखात है, जाई देखी बनाए कि न बनाए। ए मिस्त्री भैया, बनवे के रहा ठेलवा। इहे? हाँ। एका बनउबे? हाँ यार, इहे बनवाइबा। एका? हाँ। यार, एका तू फालतू बनउबा यार। का भा? एका पहुँचा इलाहाबाद, वही खरबूजा फरबूजा रखावल जाता है। अरे, खरबूजा फरबूजा ना है, बहुत कीमती ठेला है। अरे, कुछ ना देखा था, ओकर हड्डी सड्डी सब उचर गई है, कौनो मतलब आहे ना, एका बनवा, एका सारे पहुँचा इलाहाबाद पहुँचा। अरे, हड्डी उड्डी भले उचर गई बा, लेकिन दमदार है। नहीं, नहीं, एका के खरीदे रहा? तोर बाबा? और का? एका इलाहाबाद ना? हाँ। उन्हें साथ यो भेज दे रहा यार। अरे यार, जब ये कहा था ये कीमती है, अरे यार, ये बहुत कीमती है। कीमती है? और का? अरे यार, ये कौन कीमती है? हड्डी गोड्डी सब एकर उजरी है। तोका अबे मालूम नाहीं है। हाँ। ये महाभारत में काम के रहा। अच्छा, महाभारत में? और का? वो जो सीरियल में आवत रहा? हाँ, ई रथ बना रहा। ई तो अब कलयुग में आइके ठेला बन गए। अच्छा, अच्छा। अरे छुए कैसे उपाय जाते हैं, नहीं तू छुआऊ ना पाते। अच्छा, अच्छा, अर्जुन, अरे, ई खड़ा होई, होई। हाँ, ई खड़ा रहे में। ऐसे ऐसे मारत रहेगा? हाँ, अब उतर गया नीचे, नहीं अब बन जाए। हाँ, आवा। बन जाए, तो बन जाए। परेशान जिन हो, बन जाए। तब बताओ कितना खर्चा लागे? हाँ? अरे यार, यार, जुतवा उतवा यार कमजोर हो गई यार। जुतवा उतवा कमजोर रहा है जुतू, बताओ कितना खर्चा लागे? हटा था, हटा। अरे नया लगाई है। तो यार कमजोर है, बड़ा जानता है। हाँ। या हड्डी गुड्डी बाजत आए। हाँ, बाजी जी। ये जूता खराब आए कर। ये देख लो। ये जूता खराब है यार, या पेट और सब फाट गया है। हाँ। में ढेर खर्चा लग जाएगा बनवावा जी। कितना खर्चा लागे बतावा? ज्यादा ना लागे। हाँ। 14,999 रुपये लागे। का? तोहार दिमाग तो नहीं खराब है यार? तोहार दिमाग नहीं खराब है यार? चला ठीक है। एक ठेला कितना कीमत है पता है तोका? हाँ। अरे जब बतावा था महाभारत में काम कर रहा है ठेला। हाँ, हाँ। तब उतने जमाने में के आज के जमाने में बात ओकर सोचा कितना ओकर हुआ है, कितना दाम है ओकर। चला ठीक है, 14,000 में ना। हाँ। हम ऐसे ऐसे ठेला चार ठे खरीद ले, लेकिन बनवावत ही पैसवा दे ले। एका कहा बनाई देता ही। हाँ। पहले के जमाने में जानते ही कितने रहा होई ना, सोने का रथ रहा होई। और का, सोने का रहा? अब लोहे के होई कि भाई, 14,000 कम लगावत है, बन जाए, ठीक बा। ई खातिर त कहत ही, आपके जमाना में ना, ऐसे ऐसे चार ठेला खरीद ले, लेकिन तोका बनवावे के देत ही, तोका बनवावे के मतलब देत ही, हाँ, हाँ। तो हम पैसे दे लेब। चलो ठीक है, फिर जा तो हमें के बने देते। ठीक है। और कुछ कमी नहीं? लेकिन बढ़िया से बनाया रच के। ये का लहंगा हुआ के, लाइक, ये का लहंगा पहने अपन लगे। अरे जाए लहंगवा रखा रहा जे, काहे से घोड़िए के रहे ना, ये पे जौन घोड़िए लगा। अच्छा, अच्छा। अब तो चक्का लग गवा। ठीक, ठीक, ठीक। बताई? एमन की एक चीज ना कम हो, हाँ। ना ज्यादा हो। हाँ। काहे से कि सोना रहा। अच्छा, अच्छा। फिर से सोना बनवाए के बा। ठीक है? हाँ। अब हम जाते हैं। अगर ना बनाए रहे तब बताओ। एक काम कर भाई, तू अपन ले जा। का रहा दिया? अरे भाई, लकड़ी सकड़ी तू कहा था, सोना कैसे बनाओ? तू काहे कहा है कि पहले जमाना में सोना रहा? अरे, जब रहा तब कहे, लेकिन अब तो लकड़ी है ना। अरे, अब लकड़ी है तो एकर मतलब नहीं है कि तू ना बनौबे। चला बनवा। नहीं, नहीं, हम बनाए नहीं पाओगे। कैसे ना बनौबे? अरे यार, ना बने पाओगे यार। अरे बनवा तू एका। कैसे बनाई यार, तू पगलाई बोला। अरे हाथे से बनवा यार तू। अरे यार, सोना इतना काम बा, का सोना कुल बदल देबे हम? अरे यार, पैसे तो तोका देत ही हम, तू बनवाएगा। अब तू भाग लगाते, भाग लगा। काहे भाग लेई? भाग। अब भाग जा, कहता तू भाग जा। अरे यार, जा इधर आ जा, एका सोना जिन बनवा, हाँ। तो ऐसे ही बनाई दे जैसे लकड़ी के कहा है वैसे। हाँ, उस तो बन ही जाए। एका सोचा, हाँ, कि अर्जुन जे पे चढ़ा रहे ना, हाँ, हाँ। ओका हम अपने हाथे से बनवाई पावत ही। हाँ, हाँ। चला ठीक है, जयराम, हम जाते हैं। चला ठीक है। जाई? जा, जा, जा। प्रणाम। का दिमाग जिन खराब करा। साहेब बंदी। अरे लड़के मार दे भाई। कोई जरा हमको पागल तो ना बनाई जात बा यार। ई महाभारत का यार ठेलवा, जनो पर अर्जुन चढ़ लड़त रहे ना। हमका नाई लागत है। जान हो भाई करा यार, एक हम तो कहते ही बदल ले। कि जान कहूँ सोना हो जाए। यह देख। कहाँ कहाँ आदि मानव आ जाता है भैया। का कमी है भैया, बताओ, का कमी? यार, हम आदि मानव लागत है। हाँ, ई सब मतलब, ई सब माला वाला पहन का बता, का, तू साबित का कर मइया है, का बता? अरे यार, पहले समझा ना, पूछा ना, हाँ, ना पता बोले शुरू कर दे। का भा, बताओ, का भा? ये यार, बनवावे यार, एकर छोड़ के ना, वो गोड़वा गड़बड़ी में उनका गड़बड़ाई गई है। अरे, ये जिन ठोका यार। अरे, जा चुकी है। पता है का भाई? कब गया? ये का बताओ पहले, पता था ये खतरनाक था। ए, ये ना जानता है। ठोका जिन यार। का भा बताओ, का भाई? का फोटो ले जाए? या देखा, की डाबो किन कर गया था या? अरे, ये पता है का भाई? का बा? ई पुष्प विमान रहा। पुष्प विमान रहा, कौन पुष्प विमान? हम तो जानते ही नहीं। अरे, रामायण में जौने पे सीता का हरे रहा रमणवा, रमणवा, रमणवा। हाँ, हाँ। ई पुष्प विमानवा है। ये है? तब। यार, आज यार हमरे लगे यार कि महाभारत वाले आवत हन कि रामायण वाले आवत हन। रुका। ई रमणवा धार हीप लग रहा सीता माता के। हीप लग रहा तो जबरदस्ती में। हाँ। हमसे भगा जात रहा था, मारे ना, ओकर गड़िया फेंक ला। का बात कर? गिर पर छोड़ ले रहे हैं। हाँ। उतारा जल्दी, उतारा जाएगा, उतारा जल्दी। अरे, तब हम आऊँ सच, अरे। सुन बे यार। हाँ, हाँ। एका ना, हम ना छोड़ दे, मतलब हमरे आजा जो रहन, आजा बाबा ने। जानते हैं? हाँ, हाँ, हाँ। आजा बाबा रहन कोई ने। हाँ। खोल ले रहे हैं। अच्छा, आपके घर में घूम के मतलब खराब हो जात रहा। हम कहे चली बनवा जाई। नहीं, नहीं, बहुत बढ़िया काम करे यहाँ। तो कितना खर्चा लग जाए का? अरे यार, तोड़े जी नहीं। नहीं, नहीं, खर्चा ज्यादा ना लागे। हाँ। जमाना के हिसाब से, पहले जमाना कहाँ रहा, आज जमाना कहाँ आ गया, हिसाब से ज्यादा खर्चा ना लागे। तब वो कितना लग जाए का? 25-30 हजार हो जाए। 25-30 हजार? अरे यार, एका सोचा पहले रावण का पुष्प विमान बनवा के का मिलत बा। वही तो हम कहा था ही, तो रावण 25-30 हजार लेबे यार। तब रावण का सामान रहा, रावण का पुष्प विमान आए, रावण का पुष्प विमान बनवा के मतलब 25-30 हजार तो कम नहीं करे। अरे यार, 15 हजार ले ले, बने दे यार, बने धरे रहा, और ले जा, ठीक है? 15 हजार? हाँ। धरे दे, तो धरे। धरे, भागे। अरे यार, एका सोचा छुए के पावत ही, 20 हजार ले ले, 25 दिन ला, 5 हजार छोड़ दे। चल, ठीक है। एका बनाए रहा बढ़िया से। एकदम, एकदम, एकदम। चटाई उटाई कर बढ़िया जइए, बैठे के बाद में फुर्र उड़े। चटाई लागे? अरे यार, जोनी बा नहीं, ई सब। की? हाँ, थोड़ा सा इसके मतलब बढ़िया से बना देगा, चटाई उटाई लगा दे। एक चटाई 50 हजार का आवत है। 50 हजार नहीं कहता भाई, 1 लाख का बा। अच्छा, तू चटाई ले दे दे, हम लगा दे भाई। अच्छा, तू एक ठोके रहे, कर गड़ारी उड़ारी बनाए रहे। हम एकदम सब, हाँ, पंखा तंखा सब लगा देते, टेंशन नहीं, उड़ेगा एकदम। अरे यार, पंखा उंखा लगाओ, जरूरत ही नहीं आई। अपने उड़ा था ना? ऐसे हमारे पास फुर्र अपने उड़े। टेंशन नहीं लो, जा। जाते बनाए रहे, ठीक है? जा, जा, जा। हाँ, बनाई दे, हम आओ। एकदम, एकदम। हे ही कैसा है वो? अरे, एका जनबा ना, ई हाँ? महाभारत में जवन अर्जुन तरफ लड़त रहन जथा पे, हाँ। वही रथा है। का बात क्या है? हाँ, छुआ जी। छुआ जी। 15 हजार रुपये का लेता है, बनवाई के। अरे यार, छूटे तो रहे काम में भग ना, जाते जैसे हैं। तू अपन ना छू देता रहा, उसी अपन ना छू देता। खाली तो देख। हाँ, हाँ। अच्छा, माँ, तू बने रह, हम जाते हैं। हाँ, जा। रुबा आता है। जा, जा, जा। जा। फिर। ये यार, तू महाभारत के लिए रथ लग जाए, तक कौन खड़ा कर ज्यादा क्या यार, क्या? अच्छा, जाते माँ, बनाए रहे। हाँ, जा, जा, भागो, निकलो। यार, एक से एक पागल आ जाए, क्यों महाभारत का रथ लग जाए यहाँ, क्यों रावण के पुष्प विमान लग जाए। अगर ई सही से रावण के पुष्प विमान होए ना, चलता ही बने के लेके उड़ गया भाई, दोनों देखो। काट दे बहुत।